ई बतावा, इनके बियाहवा कब करउबे? इनके बियाह मई में करा दीन जाए जो ना। मई में? कहो। हाँ। बियाहवा बिना एकदम उत्सुक है? हाँ। हाँ। तो काहे अबे तक काहे नाहीं करे? अरे, आज ही नाहीं करी, नाहीं कराए देती। हाँ। तो यार, तू तो चलई में दिक्कत होत है, बियाहवा कहीं करबे, का करबे? हाँ, गाड़ी पावत है चलावे के ना। गाड़ी मिले ससुररिया में? तो खड़ा तो होइन ना पउते, तो कैसे से जौन अटे? ये जितावत है, यो देवैया। हैं? ये जितावत है, देवैया। जे जितावत है? बटन वाली गाड़ी पाऊ। ई मोबाइल लेहे आ, का लेहे आ? हाँ। टीवी वाली के। तो ई जड़वा में अबकी करे बे बियाहवा? कहूँ लड़की उड़की देखे यहाँ कि ना है भाई? नहीं। हैं? नहीं। तो कैसी करबे पेड़ बियाहवा? कहो। हाँ, बाजी करवा, कोई आज कराइए अब। करे के तैयार हा तू? कुछ भी देनो दहेज लेबे बियाहवा में? का दे दिए, दे दिए, ना दिए तो उसे लड़की दे। हाँ। का करेगा? तो लड़की लउबे कैसे यार? बारात बाजा कई के। हाँ। खाली लाल के बाजा, पड़ाका। हाँ, तो लड़किया तो कहत रहे कि हम बियाह वहीं से करबे जे डांस करत होए। सब बाजा हरी लाले वाला करे। तो डांस करे जानत है? कहो। सब कर लेंगे। नहीं, डांस करबे तबे बियाह तोहार होए, नहीं तो होए ना। ओका तो कर लेते। जानत है डांस हुआ करे यार? ओका तो कर लेंगे हैं? यार। खड़ा होइके डांस करके दिखावा। अरे डांस करके दिखाई दिया, फिर लड़किया के हम भेज दी वीडियो जौन अटे, और तोहका पसंद करके आराम से बियाहवा होइ जाए। ओका तो फुल टाइट हम व्यवस्था में। कहो। कहीं मार दे। डांस करबे तो तबे बियाह होए। डीजे बाजे तबे। डीजे बाजे तबे नचबे। तो फिर यार कैसे दिखाउब लड़किया के कि अरे भाई का देखा डीजे, कल देखा दहा बाजे लागे तब देखा। दहा बाजे तब नचबे? अच्छा। तो ट्रेनिंग लेहे रहबे तो होई, पता लाग हुआँ मिसाइल फेल होई तो का। हम तो कबो यार तोका नाचत देखे नहीं। कल देखा देब नाच। हाँ, बियाहे बिना नाच देबे। बियाहे बिना एकदम आतुर रहा। चला ठीक है, तोहार बियाह हम सब करवाए देइत है, गाँव भे चंदा लगाउब तोहरे बियाहे बिना, भले 1000-2000 खर्चा होए। हाँ। लेकिन तोहार बियाह, लेकिन यार तू तो खड़ो ना होए पउते ढंग से। ये पूरा गेयर लगावत है आज ही, आज ही गेयर लगवावा हो। पापा गोड़ पैसा दे रहे होते न, गोड़ ठीक हो जाते, चले लागी तो आज ये तो तोहरे पापा ही जवन अटे पैसा ना देहन, गलती करेन। ना देहन, ना गोड़ ठीक हो वो जाते। खुद है तोहरे पापा चाहत रहेन तोहार बियाह शादी ना होए। हाँ। का हो? समझत हा? हाँ। सही आ गलत आ? गलत आ। अब ई है बड़े ऐसे बात है, बियाह ऐसे कराए दे, का करेगा है? अब तोहार बियाह के उमरो होइ गया है, धीरे धीरे 20-22 साल होइ गया होए। देखे, आज न दे ना, आधा ना, आधा पुलिस वाले दवाइयाँ है। पुलिस वाले से डलवाउबे? घर नपवा ले, आधा देंगे, हमारे आधा है घर। हाँ। हाँ, ओके, हाँ यार, का मरबे भोसड़ी के तू। हाँ।